रे, ई तो सबेरे सबेरे हमार बच्चे हुआँ जनमावत हैं। देख कलुआ, माई उहे बैठी बाटी, और जितना हम तोका समझाएन है ना, और जैसे समझाएन है वैसे बतायो। हाँ। ठीक है बड़की अम्मा, एक आध दुइ बात फदिलो बताई दिए वही। लेकिन ई बताओ बड़की अम्मा, जब तुहें हमही के इस्तेमाल करे के रहा, तो हमें लावत काहे नहीं रहू? तू तो चुप्पे चुप्पे आवत रहू। अच्छा चुप रहो, जौन होइगे तौन होइगे, ई कुल बात अम्मा ना जाने पावे, नहीं बहुत मार मारब। ठीक है। अब जान लियो, ऐसा भगल बनावे के पहुँच के ना, ऐसा भगल बनावे के कि अगर आइ जाए झिनकू बप्पा यहाँ ना, तो अम्मा चार डंडा मार के भगावे मन है। लेकिन वैसे बड़की अम्मा ठीक नाई है, अपनो मारत हू, अपने अम्मो से पिटवावत हू, एक मर्द के साथे कितना अत्याचार होई। चुप, ई कुल बात खबरदार तोरे मुँह से ना निकल, नहीं तोहर नट्ठी काट लियो, जानो? इतना अत्याचार अगर जो ना होई ना, तो इनका मन बढ़ जाई, और बस रही तो इनका मन दबा रही। भैया, तब तो हमरे फगनवो ये सोच सकत है कि अपनो पीटे, अपने अम्मो से पिटावे। साला मर्दे जिंदगी बहुत बेकार हुआ था। काव कहा थे, काव कहा थे कलुआ? छे तेरी के, इतना मजे से कहन तब ये सुन ली। हमार कनवा तेज है, जाने, जौन तैं कहा थी तौन हम सुन लिहन है। तोहरे नाई बड़की अम्मा, हमें तो लागत है हर मेहरारू कान तेज हुआ था। ई कलुआ तो हमार तारीफ करत है कि हमार बुराई करत है? नहीं, नहीं बड़की अम्मा, हम तोहरे सबके यह शक्ति का सलूट करी है। अगर रोडे के यह पार कोनो मेहरारू खड़ी है ना, फुस से बोल दी, तो रोडे के वह पार वाली मेहरारू सुन ले। साला हमरे सब बीचवा में खड़ा रहा, नहीं समझ पाई, ना सुन पाई। लेकिन बड़की अम्मा, हम चाही तो ई शक्ति बरकरार रहे, काहे से फोन के जमाना में ना ई शक्तियाँ धीरे धीरे लुप्त होन जात ही। अच्छा चल चल, तब से पिछले 5 मिनट से अम्मा देखत ही बैठी रही हमरे सबका। बड़की अम्मा, हमें तुरंत पहुँच के नानी से कुछ कहा तो नहीं है ना? नहीं, नहीं, हम जौन कहा के तौन हम कहबे, बस तुम्हें हमरे बात के समर्थन करे के है। ठीक है। तब ये एक बात बड़की अम्मा इहो बताइ दियो, हमें मिली का? नहीं, बाद में तुम मुकर जाओ। कलुआ, तोकर आदत नाई सुधरी जाने, तोका इतनी दूरी हम लइके आएन, ओकर तोका तनिको एहसान नाई है। अब इन्हें चाही काव? बड़की अम्मा, अब यहाँ एहसान कवन? जान लो, हम तोरे सुरक्षा के लिए चलाए हैं। जानो, इतना दूर हमें पैदल दौड़ाए देना, बड़के बप्पा जब आवत रहे तो हमें साइकिल बैठा के लेके आवत रहे, आगे डंडा महिया चदरा उदरा बांध के। अबहीं एक दाईं चदरा नाई बांध के लइके आए रहे, वैसे कुदावत लइके आए रहे, जब गुस्सान रहे, तुम्हें लावा नाई चाहत रहे, जबरदस्ती तू कहो हमहूँ चलबे। और हम बोले ना कि अच्छा लिहे आओ, कितना चदरा बांधे रहे, कहत रहो 2 दिन हम उठ बैठ नाई पाएन है। तब वो एक्के दाईं तो नाई बांधे रहे। अरे बहिनी, 5 मिनट से वहीं खड़ी बात, वहीं रहबा, वहीं पानी वानी भेजवाए जाए पटवाहा से। बड़की अम्मा, ई नानी चलो नाई पौती का? अरे हमरे सब नाई गेन, तो का वो नहु नाई उठ के आ सकत रही यहाँ तक भेटाए? अब वन्हें का पता कि इतना देर बकवास करबे, लादे फाने मुड़े खड़ी, तो वन्हें थोड़ी ना पता कि वो गरुआत नहीं हुई है। ये कहाँ बात रहा? सुबह सुबह चल भेस आइ गई। बताओ कौन बात से पता, पता ना कौन कहाँ हमार जियरा बहुत पाते पाते लुकात है। ऐसा ना हुआ कुछ बेटे हमार झगड़ा के से कहा हमार दंदा तो बहुत सोझ है। वो कुछ नहीं बोले, बोले नहीं कुछ मिर्चा सैंठी हुई है। हाँ, इतना समझाई था, इतना समझाई था, लेकिन इनका समझ में नहीं आवत है। बच्चे, का हो गया बच्चे? अरे अम्मा, वही खड़ी होई के सोचत रहन कि हम रिसियाए गए हैं, हमरे एक घर है और घर ना है, कहाँ जाई? जानी अम्मा, तो हम एक ना तो वहीं खड़ी रह गए। हाँ रे बच्चे, जब वहाँ से चली आई रहा, तब मैं सोचा कौन बात रही, चलता का सांस लिया हुआ तो चलू कि ना चलू। अरे बता, तू चलू कैसे? पहुना कहाँ है? कुछ नहीं अम्मा, हम रिसियाए काहे न जाने। अब हम वही घरे नहीं जाब अम्मा, जाए के ना, मर कट जाब, धस जाब, लेकिन हम वही घरे नहीं जाब अम्मा। ओए पतरकू इतना जीव कचुआए ना कि का कही अम्मा, अब हम वही घरे नहीं जाब। आखिर में भाई का बताई बा कुछ? दखिनहा, ये दखिनहा। का हुआ बड़े जने? का हुई गए? अरे मोटकी आ है तोहरे हियाँ? नाही तो, हमरे हियाँ तो नाही आई है बड़े जने। काहे, का बात है, कोनो बात हुई गए का? अरे कुछ नहीं, बस सझो कैसे बोलौनी हो गया रहा। अब सुबेरवा उठी थे तो देखेन हइये नहीं है। अरे ताता, कहूँ कुआं नारा तो नाही ले लिही रतिये महिया। एक काम करो बड़े जने, रुके बरे खाई नाही, ये जल्दी पता लगाओ, देखो कहाँ, अब कुआं, गड़हा, तालाब, पोखरा कुल झांकत देखत चलो बड़े जने, हमहू निकरी थे। नहीं, नहीं, गुस्सवा तो है, लेकिन सबसे बोलो दखिनहा, ऐसन तो ना करी, मरी जी तो कहूँ नाई भाई, ना, ई तो ना हमें विश्वास है, काहे से ऊ जानत ही कि मरि जाब तो दूसर ले अइहैं, और यही नाते हम कहा करते हैं दूसर ले आइब, दूसर ले आइब, तो नहीं ई कुली कदम न उठावे। हम जाई तोहरे हियाँ होइहैं, तो जाए रही से देख ली कि ललका हियाँ चली गई हुए, बैठी हुए रिसियाई के वहीं। नाही बड़े जने, ललका हियाँ नाही है, काहे से सुबहिया जात रही धनिया लहसुन के पाती खोटे ललका, तो ऐसे आए रही मुठा अमरहुई, हमके न अमरहुई से खोट लायो, तो कहा तनी जल्दी बनाए खाई ली, बड़की जिज्जी के साथे आज जाए थे जानो कपड़ा उपड़ा खरीदे, वह बालाजी जाए खाती, तो कहत रही कि आज जाबे बड़की जिज्जी जाती तनी भाव ताव से खरीदवाए दिया थी, तब हुआ थी बड़की जिज्जी उनके यहाँ तो कहती ना। का होई गयो दखिनहा, का होई गए? अरे झिनकुआ के मम्मी कहूँ देखी हुआ है? नाही बड़े जने, हम तो कहूँ नाही देखेन है। झूठ का बोली बड़े जने, हम नाही कहूँ देखेन है। कहाँ गई बाटी? ई बताओ बड़े जने, डेहरी ओहरी देखे बाटे अपने ही? डेहरी? डेहरी का देखी? अरे नाही जाने बड़े जने, ऐसे बड़की तिवराइन किहे रही। झगड़ा भवन के हियाँ बस वही रिसियाई के गई हुई डेहरिया मरी के बैठी गई। और वही आना तई ताके सबका, और दिया खाए के काऊ बतुआत हवन के परत। और घर के मनई पूरा गांव छान मारिन, रिश्तेदारे में फोन किहिन, कहूँ नाही मन कई पता लता। और का करे रतिया महिया उन्नी करी कहिया, और जाए भीतर से खाना पानी खाई और फिर वहीं जाहन के बैठे। अब सब परेशान है इससे। तो देख लियो डेहरी धुन के देख लियो दादा। नहीं, नहीं, डेहरी तो है, लेकिन डेहरिया से बड़ी अपना है, तो का डेहरिया वहीं हाली। डेहरी उहरी नाई गई हुई है, लेकिन चलो, अच्छा, एक बात बताओ, दखिनहा, कलुआ कहाँ है? कलुआ, कलुआ का तो सुबहिया से हम देखे नहीं, कहूँ घूमत टहरत होई। कलुआ का पहले हेरी तब बताई, कलुआ जानत होई। तब बड़की जिज्जी के नहीं फोनवा किहो बड़े जने? अरे फोन तो हम पहले में वही के लगाई थे, फोनवा बंद किहे ही। एक काम करी ना, ते मैं सुखवा हियाँ देख ली तो, बहुत दिन होइगा सुखवा आए नहीं हमरे हियाँ, हो सकत है सुखवा हियाँ चली गई हुए। अरे बाप रे दादा, ये आए, सुखवा तो आइगे का भैया? पता नहीं कान का है भैया, जैसे हमरे टांस पकड़ लिया एक बैग। हमें लागत है पानी वानी कमी होइ गया, सूखा उखा पकड़ लिया है का? नहीं, तय कब हरियान रहे सूखा पकड़ लिस, हमेशा तो तय ऐसे ही रहे। अरे भैया, क्यों मुँह टाट मनई कहत तो समझ में आवत, भौजी उजी वाल। अब तू हमें कहत बाट्यो, जे खुदे सुखान है। अरे सुखे भैया, ई बताओ। भैया? भैया? अरे निरहू भैया, यहाँ सुखे भैया कैसे होइगे? अरे सरे चुप रहो, काम है आज तब भैया कही थे, ज्यादा भाव ना मार। तहार कौनो काम होई ना निरहू भैया, तो सुखे सुनिहैं नहीं करे तो बतिये छोड़ दियो। काम तो हमरे है भाई। बताए दियो लेकिन करब नहीं। आज सुबह से तोर भौजी नहीं मिलत ही बे। कौन भौजी? अरे सरे कमीना, कै भौजी ही रे? मोटकी की बात करी थी। अरे भैया, ये कहाँ चली गई भौजी? और तू सत्यार खड़ा हो चुप मारी का, कुछ हेरत ओरत नाई हो? तो और का करी थी? सुबह से हम बुरुस नहीं किए ना, हम खड़ाई वड़ाई हो नहीं डराई थी, आज खाली हेरते है। लागत तो नाई निरहू भैया, हमें तो लागत है खाली तहार दिखावा है। नहीं, नहीं, हे सुखे भैया, मजाक नहीं, सही। बड़की जीजी पता नहीं कान कहाँ चली गई हैं। बहुत हेरन हमहू ही, तब से स्वाक मनाई थे। अरे दादा, भौजी तो कहूँ चली जाई है ना तो अनर्थ हो ही जाई। हाँ, एक काम करो निरहू भैया, बड़की भौजी के नैहरे फोन न किहो, गलती से न किहो, उनके फोन नहीं लाग, कौनो बात ही नहीं है। नैहरे जो गए हुई हैं ई, तो फोन जो तू कह देबो ना, तो ऐसन तो है नहीं कि तोहरे पर खुश हैं नैहरवा वाले, मारे खुशी के बता दें कि हाँ भैया यहीं आए हैं, बताइए तो है नहीं। और फोनवा जो कह देबो ये, तो झूठ बोल दे हैं या तो कहूँ लुकवाई दे हैं। तो एक काम करो, हमहू तुहू आओ चली, साइकिल उठाओ, अब आओ चली उनके नैहरे। सुखे भैया, हमहू के लिए चलो, हमहू चलबे। दादा, बड़की जीजी चली गई, कहूँ हमहू चलबे, हमहू के लिए चलो सुखे भैया, हमहू चलबे। चलो भौजी चलो, हम मना नहीं करब, चलो तुम सब चलो। अरे सुखवा, तनी मजा से चलाओ रे, नहीं ललका हूँ जनते नहीं, मेहरारू के जात कहूँ अड़बड़ा गया हर हर चलावे महिया। नाही बड़े जने, हमार चिंता ना करो, हम तोहरे सबसे एक्सपर्ट है, जाने चलावे महिया, हम अपने अम्मा ही आ रहे तैसे उड़ाई दियत रहन। नाही हे ललका जीजी, तनी स्लो चलाओ, कान का है जब पुल्हा उल्हा पर से उतारत हो ना, तो हमार जरा से गिनगिनाई जात है जीजी। हम झलुआ अलुआ जल्दी झूली त नाही, इतना डर लागत है हमरे। बस दखिनहा, खाली तू हमें पकड़ के बैठी रहो, खाली हमें पकड़ के बैठी रहो, हम उड़ाए ही गन गन गन। शुक्र मनाओ मोटरसाइकिल मिल गए भैया, नहीं साइकिलिए से आवे के पड़त। शुक्र ई नाई कि मोटरसाइकिलिया मिल गए, शुक्र ई मनाओ कि पेट्रोलवा सहित मिल गए। नहीं, नहीं, निरहू भैया, पेट्रोल तो डलावे के पड़ी, चाहे 100 रुपये के पेट्रोल डलाओ, जानो। यही से कही था कि मोटरसाइकिलिया दिए में केहू के दिक्कत नाई है, ठीक, लेकिन जौन पेट्रोलवा रहा था, वका ले जाके केहू नुकसान का, तो वो बहुत खलत है। और जो कहूँ 100-50 के डलाइ दियो ना, तो फिर कबो भी मांगो तो तुरंतै दइ दिहें, नाहीं नाहीं करिहें। हे बड़े जने, 50 रुपया केहू म डलवाइ दिहो। देखो भाई, अबहीं डलवाए नाहीं पाइब केहू मा। चलो ससुरारी, अगर मोटकी मिल जाई, बूढ़ा का खुश कइ लइ गए, तो जौन दिहैं 100-50 रुपया भाई चलत के, वही जान लो हम संतोष कइ देबो का, वो दइ देब, सब पेट्रोल भराइ लियो। तब तो लागत है भैया धक्का लगाए का आवे के परी। बूढ़ा का करे, तुम्हें पैसवइ देहैं। अरे भैया, पहली बात तो ई जान लियो कि तू खरीद लियो कहूँ नेवरामेंट, काहे से भौजी जो गुस्साए गई हैं ना, तो वहू सबका चढ़ायन होइहैं। अब जान लियो कि तोहरे पहुँचे तोहार कौन हाल करिहैं। अतना बौरिया नाहीं है, पहले तोहरे सबका भेज देब, हम आधा घंटा बाद ही आइब, तो गुस्सा उस्सा ठंडा हुए। सुखे भैया, तनी हिंचो तो हिंचो, जल्दी जल्दी हिंचो, हिंचे रहो ताकि जल्दी से पहुँच जावा जाए। चलो भैया, आइ तो गवा गए बड़की जिज्जी के नैहरे, आई है गौवा हुआ समनवा वाला। लेकिन अब बड़की जिज्जी के नैहरे पहुँच कहिया बड़े जने कौन हाल होत है, अगले पार्ट में देखो। ललका जिज्जी अगवा देखो, अगवा बड़े जने हुआ निकल गए।